सब्जियो चूर चली बा है, झटपट कई के रोटिया बनाई लेई, बहुत गरमत बा है। दुलहिन, खनवा बनाई लिहू कि नाई? हाँ सासू अम्मा, खनवा बन गवा बा, ये थोड़का रोटिया और रह गया बनावे के। अच्छा ठीक बा दुलहिन, झटपट बनाई ना रोटिया, और तनी हमें एक लोटा पानी दे दे तू, बहुत जोर पियास लाग बा है। ए अम्मा, ले ठंडा ठंडा पानी लियावत है नलका पर से, ले पी ले। बहुत ठंडा ठंडा पानी बाटे, जुड़ जुड़ पानी पिए तबहीं जाए के हमरे जियो में रची जीव है। ये तुम्हारी अम्मा, तोके हम रोज कहित है कि गोरू बछरू गर्मी में चरावे मत जा। चराइन घाम होत बा है, इनका तो चक्कर ओकर खाए गिर जात, उहो एक कबाहत। का करी बेटवा, दू ठो गोरू बछरू दुआरे बान्हा बाहन, खूंटा पुही टंगा हन, उनसे देखा नाई जाते। इहो था कि ले जाए रची टहराए आए उन्हन के, उन्हन थोड़ बहुत नदियवा में नहायो लेही और चरव लेही उही। हाँ जी सासू अम्मा ठीके कहत हइन, इतना गर्मी पड़त बा है, रच के नदियवा में नहाए लेथिन गोरुए, लोग जियरा रची जुड़ाई जात होए। अम्मा, ए अम्मा! भैया, का जानी कहाँ तोहार बहिनिया गोहरावत है। का हो बिटिया? का भा बिटिया? ए अम्मा, हमरे कॉलेज से फोन आए रहा, हमके भियाने जाए के बा है। अरे बहिनी, त एमा कौन बात बा है? जाए के बा है त जा, पढ़ा लिखा मन लगाई के। वो हमसे सबसे पूछे पछोरे कौन बात यह है? नाही, नाही, उ का हउ ना, 50,000 रुपया लागे। अहि रे मोरे रमुआ, ई का कहत हउ चाँदनी बिटिया? तू तो जनते हउ बिटिया, तोहार भाई भौजाई खेती किसानी कई के कैसे कैसे तुम्हें पढ़ावत लिखावत बाहिन। इतना रुपया कहाँ से देइहें तोहार भैया बिटिया? ए अम्मा, हम कौनो स्कूल में नहीं पढ़त है, हम कॉलेज में पढ़त है, कॉलेज में। इतना रुपया लागे, हमें दे जा रुपया चाहे जहाँ से दे। अरे मोरे प्रभु, एक लागे इतनी रुपया? अरे मोरे माई रे, कहाँ से लियाई हमार बेटवा पतोह इतना रुपया? एक तो हमार बेटवा पतोह कुल हमरे बिटिया के पढ़ाई में लगाई देते हैं रुपया। कि हमार पतोह बा बेचारी, ना अपन शौक जाने, ना सिंगार जाने। ए अम्मा, तू चिंता मत कर, बहिनी के 50,000 रुपया चाहे ना तो भियान हम लियाए के देब। अरे बेटवा, ई का कहत है? अबे दुलहिन के बुखार धरे रहा, एक रुपया नाई रहा घरे में कि ले जाए दुलहिन के दवाई कराई दे 100-50 का, और इनके तू 50,000 रुपया कहाँ से देबा बेटवा? ए सासू अम्मा, तू बिल्कुल चिंता ना करा। का हउ ना, जौन हमरे बियाहवा में झुमकवा दे रहू कनवा के, भियाने ले जाई, ओके गिरवी रख देही, जाए के दे देही बिट्टी के 50,000 रुपया। रुपया पैसा होए अपने लगे तो फिर छोड़ाई लेही, छोड़ाई। हे भगवान, आजकल के जमाने में ऐसन कहाँ बेटवा पतोह केहू के मिलत हन? बतावा ला, हमार बेटवा पतोह अपन शौक सिंगार नाई पूरा करत हन। हमरे बिटिया के ताई हमार पतोह अपन गहना गुरिया गिरवी रखे जात बा है। अरे अम्मा, तू चिंता मत कर, तोहरे पतोह गहना कतौ जाए ना। कि हम गोभी और टमाटर के खेती करबे, जौन मुनाफा होए तो तोहरे पतोह के गहना छोड़वाए देबे, छोड़वाए। तो भैया ठीक है, चली हम तैयारी वैयारी तब करी। हाँ, अपन पैसा के व्यवस्था करे रहा, भियान हम 10 बजे निकलब। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, खूब मन लगाई के पढ़ू, भियान हम 50,000 रुपया तोहे लियाए के देब, जा। हेलो। हाँ यार डार्लिंग, भियान आवत है कि नाई? ए सूरज, भियान हम आवत है। अरे यार चाँदनी, तब तो बहुत अच्छी बात है। और पैसवा के जुगाड़ होइ गया कि नाई? हाँ सूरज, पैसवा के जुगाड़ होइ गया बा, भियान हम तोहरे लगे पहुँच जाब। हियाँ हमार जीव नाई लागत बा तोहरे बिना। अरे यार, वही हाल तो हमरो बाटे, बिना तोहरे हमरो मन नाई लागत है। जब से छुट्टी लेके गई हो कॉलेज से, तब से न हम एको दिन खाना खाए, न हमरे चैन के नींद आए ढंग से। तुम्हारी तो हम तोहे बुलावत है कि जल्दी से चली आवा हमार करेजा। अरे मोरे मैया हो दादा, हम तो जानी कौनो सहेली ओहेली से बतियात हईन जाए के ताई, लेकिन बहिनी ये तो भतार हेर लिहिन भतार। बढ़िया भवा बहिनी, जौन हम अपन गहनवा नाई देहे गिरवी रखे के ताई। ए बतावल राम के मर्जी, नहीं पढ़ावे लिखावे के ताई अपन जेवर पताई गहने गुरिया रखे बिना तैयार होई गए। ए देख ला बहिनी, पढ़े के बहाना भतार हेर के बैठी बाटे। आखिर बहिनी ये तो अय्यासी करे। हम तो जानत रहे बिट्टी हमार खूब पढ़त लिखत बाहिन मन लगाई के। नाई जानत रहे कि हमार नेकुरवा काटत यहाँ। ये भतार काटव के देखा ला बहिनी, ई तो कहाँ जना हम गैया के भूसा डाले आए हैं, तनकर काली करतूत हम जानी गए। हे चाँदनी। हाँ सूरज यार, बतावा। अरे यार, उहे अपने अम्मा के हाथे के ना लड्डुइया लेहे आऊ, बड़ा निक लागत हमें खाए में। हाँ सूरज, लेहे आऊ, तू चिंता मत कर, ओके बनवाए के एक डब्बा धई लेहे है बेगे में हम। सुबह खाली पैसा मिले के देरी बा, पैसा मिल जाए बस हम निकल परी। तनी मनी रुपया हम लियावत है, थोड़ा बहुत तोहू ले आया अपने यहाँ से। दोनों जने मिलजुल के 2-4 महीना मौज किया जाए, मौज। हाँ यार चाँदनी डार्लिंग, बिल्कुल मौज किया जाए, बिल्कुल। हम तोसे प्यार करी थे, तू हमसे। हाँ, उ तो हइये है, हम अपने जान से भी ज्यादा तोहके प्यार करी थे। अरे यार चाँदनी, हमहू तोहका अपने जान से ज्यादा चाही थे। ठीक बा सूरज, रखे नहीं तो के देख ले तो गड़बड़ हो जाए। हम का कहत है, काल तो हम तोहरे लगे पहुँचे जाब। हाँ चाँदनी जानेमन, I love you. ठीक बा, रखा। I love you too Suraj, I love you too. अरे मोरे मैया रे दादा, सारा सपना हमार चौपट होई गे, चौपट। पढ़त नाई कढ़त हईन भतार काटव। वे आपन गहना इन्हें बेचे बिदा देब ना। गत के पढ़त लिखत रही होतिन त हम दे देइत। मन, हम इन्हें सब ऋण कर्जा लइ लइ के पढ़ावत बाही और ये ओकर गलत फायदा उठावत बाहिन। मोटकी, ए मोटकी। अरे मोरे मैया रे, हमरे बनवरियो हमके गोहरावे लागेन। दुलहिन, ए मोटका दुलहिन। मोरे मैया रे मैया, माई बेटवा दूनो जने गोहार लगावत हन। दूर जात होइहीं हमार गहनवा गिरवी रखे, तबे गोहरावत हन कि आवे जल्दी से गहनवा हमें दे दे। लेकिन बहिनी, हम इनकर काली सच्चाई जान गए तो हम अपन गहना थोड़े देबै। दुलहिनिया है रे, हे दुलहिनिया। आइ गएन अम्मा, आइ गएन, रुकी रहा। मैया के कोयर डालत हई। बेटवा, जल्दी बोलावा दुलहिन के, आवे अपन गहनवा दे, ले जा धई दे गिरवी, और पैसवा लियाइ के जुरते दे दे। अबे चाँदनी बिटिया तैयार होइके निकलते होइहीं। हाँ अम्मा, बोलाए है, अबे आवत होए मोटकी। का बाटे? अरे मोटका, जवन कहे रहू गहनवा गिरवी रखे के, लियावा ले जाए सोनरा के यहाँ रख के पैसवा लेके आई। अबे हमार बहिनिया तैयार होके निकलते होए। मोटका दुलहिन, लिया भाई, जवन कहे रहू ओके पूरा कर। हे सासू अम्मा, बच्ची अगर पढ़त लिखत रही होती ना, तो गहना भर नाई, तो हमार जनवा मंगतू तबो हम अपन जनवो दे देब। लेकिन ये अम्मा, वो पढ़त नाई, वो कढ़त बाहिन। अरे दुलहिन, तोहे कहे के मतलब का है? साफ साफ बतावा ना। का बताई सासू अम्मा, हमें कहत के ताई शर्म लागत है। भौजी, का जनी का कहत हईन हमरे अम्मा और भैया से? और तनी सुनी तो। तो दूनो जने कान खोल के सुन ले जा, बच्ची पढ़ाई के बहाना भतार खोजे हन, भतार स्कूले में। ये 50,000 रुपया लेके जात हन, 6 महीना खातिर अय्याशी करे। पढ़ाई लिखाई नाई जात हन बच्ची हमार राजा जी, ए सासू अम्मा। हे भगवान, भौजी कैसे जान गए कि हम अपने यार से बतलाइत है? हे भगवान, अब तक कुल हमरे किहे कराए पे पानी फेर देही भौजी हमार। हम करबे का करी, हम तो सूरज के बिना जी न पाउब। देखत है बेटवा, काल तो बड़े जोश में कहिन है कि हमार जेवर पताई गहने गुरिया धइ के दे दे बिट्टी के 50,000 रुपया। आज इनके जब देवे के पड़ा तो इनका छाती फाट गया देवे के ताई। फिर भौजाई है ना तो जरिहैं काहे नाई। जब अपने बियाने के पढ़ावे के होतई ना तो जेवर पताई नाई, न जानी का का बेच देतिन। हमार गलतफहमी रहा जवन हम विश्वास करे कि हमार पतोहिया हमरे बिटिया के बहुत मुहात है। लेकिन हे ही देखा, ऐसे पहले हमरे बिटिया के ऊपर कलंक लगावत ही, कलंक कि हमार बिटिया छिनार है। ए भैया, ऐसा रुपया पैसा हमें ना चाहे, ये अपन गहना गुरिया दे चाहे मत दे। ये कह दे अपने मेहरारू से, जब हमरे बिटिया के चोट्टिन छिनरी बतइहीं ना, जान ले जा दुनो परानी, हम भुलाए जाबे कि हमार पतोह हैं। अरे अम्मा, हम झूठ नाय बोलत हई, हम सही कहत हई। चुप, चुप, एक शब्द मत बोले। गहना गुरिया तोर न बेचाए, ओकरे के ताईं हमरे बहिनी के बदनाम करत है मोटकी। कान खोल के सुन ला मोटकना, काले तू जवाब दे दे होतू तो हम पैसा के व्यवस्था कइ लेहे होइत। पैसा के व्यवस्था नाई करे है, तोहरे भरोसे बैठे रह गए, लियाए के दा। हम ले जाए गिरवी धई के अपने बहिनी के लियाए के पैसा देई, बाद में हम तोहार गहना गुरिया छोड़ाई देबे। हे, कम से कम तोहई हमरे बात के समझा जी, हम झूठ नाई कहत बाई, तो हम कौनो कलंक लगावत है। और चाहत है तैं उठाई ले डंडा तोके पीट देई? बताओ, हम अपने जियरे कुछ कई डारी। बेटवा एनी उहे चाहत हईन कि हमार बिटिया पढ़े लिखे ना। ठीक बा सासू अम्मा, ठीक है जी, जब आप लोग के इहे लागत है कि हम बिटिया के ऊपर तोहरे कलंक लगावत है झूठे, तोहरे लगे जितना जेवर पताई हम कुल लियाए तोहरे लोगन के दे देत है। जाए गिरवी धई सब रुपया उनके दे दे। ई तो कहा अपने अम्मा के और भैया के पट्टा पढ़ाई के विश्वास दिलाई देहे है, तब तो भौजी के बात के विश्वास नहीं करत गए। चलिए हम जल्दी से अपन कपड़ा उपड़ा पैक करी। भैया तबे भौजी के तुतकार के गहना देख रुपया लियउबे करी। लई आवा गहनवा, खड़ी ना रहा, टाइम नाई बा। हे हमारे अम्मा, ऐसे रोवा ना, नहीं तो हम तोसे दूर ना जाए पाइब, ना तो हम मन लगाई पढ़े पाइब। अगर तू चाहत हऊ कि हम पढ़ लिख के सरकारी नौकरी कौनो सर्विस करी, ऐसे रोई के नाई माई, हमके हंस के विदा कर, हंस के। ए हमार बच्चा, केकर बाप महतारी नाई चाहतन कि हमार बेटवा बिटिया नौकरी पावे पढ़ लिख के। अब बच्चा, हमार आशीर्वाद बाहे तोहरे साथे, पढ़ लिख के खूब बढ़िया सरकारी नौकरी पायु। और आए के बिटिया, जवन तोहर भौजाई कलंक लगाए हैं तोहरे ऊपर झूठा पूरा, तोहरे मुँहे पे खींच के तमाचा दे देहू। हाँ, हाँ बहिनी, अपने महतारी के और अपने भाई के भरोसा ना तोड़ू। हमरे दुनो जने के भरोसा पे कायम रहो, कायम। जहिया गाँव में आओ तो जौने नौकरी पाए रहो, ताकि हम मोटकी से कह सकी कि देखा, जौने खातिर हमरे बहिनी के तू कलंक लगाए रहू, और बहिन पढ़ लिख के नौकरी पाई गई। हाँ, हाँ भैया, टेंशन मत ला, जरूर तू भौजी से कहबा। तब भगवान ही जनिही, जो तय हमसे कही। यह कोयला लगावे मुँहे में, लिखे थोड़े जात हैं, भतार काटब। कुल जेवर पताई बेचाई के बुढ़ंचा जवन हमरे रहिन, ओ हमें मानत जानत रहिन इतना। उनकरे बिटिया सच्चाई का बताई देही, पावे तो हमें पीस के पी ले जाए। केस मुहाता है उन्हें, रोवत है नौकरे के चाहे। ए अम्मा, अब हम चली नहीं तो बसा छूट गया है। हमार बिटिया, जा, अपन ध्यान रखू। बहुत जोर प्यास लाग बाटे, लियाओ एक लोटा ठंडा पानी पी ले। प्यास के मारी हमार जीव निकलत रहा, अबहीं तनी जीव में जीव भवा है। सबेरे से उठी बाही, तबे से टहल में लाग बाही। और बूढ़ा भतार काटो, एक गिलास चाय दे दिया पी लिहिन, एक थरिया खाना खाई लिहिन, खाई के खटिया कर तोरत यहिन। मजाल बा कि गोरू भैंस के रच के पानी दिखाई दे। हमें जहाँ जाए चूल्ही हमहू चलत हई तनिके आराम करबै। बड़की जीजी, ओ बड़की जीजी! ए ललकी, काहे हेरत है? का है हो पड़ोसिन, या मड़ैया में बैठी है। हे बड़की जीजी, गोड़ धरत है। रहा बहिनी, सदा सुहागन रहा। ए बड़की जीजी, तोहरे बूढ़ा से हम पूछे हा कि कहाँ गइन बड़की जीजी? कहत हइन का हम उनकरे पीछे लाग है, नून सतुआ लेके हेरत है, जा हुइहीं कतौ मड़ई कुरिया, जा हेरी ले। टेढ़े मुँहे खर्रे बोलिन है, सोझ मुँहे बोलबे नाहीं किहिन। बात बतकही भवा का जीजी तोहरे सास पतोह में? अरे ललका बहिनी, 6 महीना से हमरे घर में विवाद चलत है। तब से नंदिया गई नाई बा पढ़े, तबै से। अच्छा, तबै से? और 6 महीना आज बीत गवा, न घरे से तू बाहरे निकलत हऊ, न हाल चाल होता हमसे तोसे, न भेंट मुलाकात होता। बड़की जीजी, एक बात बताई हम, तोहार बूढ़ा ऐसन खड़ूस बाहिन कि तोरे बूढ़ा के डर के मारी हम कबहू तोरे लगे आए ना आए, लेकिन आज मिर्चा हमरे घरे में ना रहा, मिर्चा के बहाने हम तोरे लगे आए हैं। दू ठे मरचा ले लेबे और उही बहाने भेंटो मुलाकात होइ जाए तोसे। का बताई बहिनी तोसे हम, कहत के हमार जीव जरत बाटे। जतना गहना गुरिया हमार जेवर पताई रहा, कुल बेच बिकिन के कुल पैसा उही नंदियो के दे देहेन। कुल रुपया उठाई के बिटिया के दे देहेन, माई बेटवा। अरे मोरे मैया रे दादा, ई का कहत हो पड़ोसिन? बहिनी, सही है कहत है। हमरे लगे एक नाकी तरल्ली तक नाई बा है कि कतौ कुछ परा गिरा रहा है, पहिन ओढ़ के हम चली जाई। न गोड़े में का बा है, गोड़ छूछ है, नेकुरा छूछ है, कान छूछ है। देखत त बाहू न बहिनी, कौनो गहना गुरिया बा हमरे देहे पर? बेच बिकिन के कुल दे देहेन अपने बहिनी के। फूका पड़ाई जाए बहिनी एस पढ़ाई के, मेहरारू के देहे पे कौनो गहना गुरिया नाई बाटे। हाँ, भतार काटो तोहर केस बाटिन, एस उनके बिटिया के पढ़ाई जुनून छाए बाटे। कलेक्टर बनावे के ताई पतोहू के देहे पर से गहना गुरिया उतार के गिरवी कई देही। पढ़ाई लिखाई कौने काम के बड़की जीजी? एक बात बताई बड़की जीजी, का जानी कैसे तू बर्दाश्त करत बाहू? तोहरे जगह पर अगर हम होइत ना, हम तो एको पैसा बर्दाश्त न करित। नहीं ते का करी बहिनी, अब ये जरन बाहै, झंखन बाहै, न नैहरे के सुख, न ससुरे के सुख। हम सोचे कि बिट्टी पढ़त लिखत बाहिन, हमहू बौरान रहे कि जौन उठाई के दे दे गहना गुरिया। लेकिन बहिनी, वो पढ़त लिखत नाय बाहिन, वो कढ़त बाहिन। का कहू बड़की जीजी? ऐ तो बहिनी, तोसे हम का चोराई? उ भतार काटी का जानी कौनो लवंडा से बतियात है। अब तोसे हम का बताई बड़की जीजी, छोट मुंह बड़ी बात। एकरे बारे में पूरे गांव भरे में चर्चा चलत बाटे। मारी के बहिन बड़की जीजी के ननद कौनो लौंडा के फंसाए बाटे, बतियात है, बतियात। जुस नाय बड़की जीजी, 4 साल होई गए कौनो लौंडा से इनकर जौन चक्कर चलत बा है। ए मोरे मैया, हम का करी, आग लगे धुआं उड़े, हम तो जानते ही नाय रहे कुछ। ई तो 6 महीना पहलवा हम जाने हैं। तार काटो कौन लीला खेलत बाटिन बहरे जाए के। बड़की जीजी, अब हम का बताई, सुने में यही आवत है कि उ लैंडवा से वही स्कूलवा में बियाह कइले हे बाहिन। का कहत हो ललका बहिनी? बड़की जीजी, हम सही कहत हई। उ मंगरू कक्का जौन बिटिया नाई हो, उ बगलिया स्कूल बा, उहे वहीं पढ़त है। सब जानत है तोरे नंदिया करतूत, फोन उन करत है तो सब बतावत है। चुगलहा बूढ़ा हमरे बूढ़ा से बतावत रहिन तो हमहू सुने हैं। पड़ोसन, पहले काहे नाई बतायू? हम का बताई बड़की जीजी, जब तू बताऊ हो तोहार बात नाई माने तोहार मनसेधू हो बूढ़ा, तो हमार सबके का बात के मानत? मत करे बड़की जीजी, आजे काल में अवैया बा है तोहार नंदिया। तो ही भतार काटो, फिर रुपया के ताई। तो हम ना बताई सकी बड़की जीजी, लियावा अच्छा हमके मरचवा दे दू ठे, हम जाई, नाई तो वहाँ तोहार बूढ़ा देखी के हमरे पतोहिया के सिखावत पढ़ावत है। हाँ चला बहिनी, चला तोहे दे दे। ए, आई गए बहिनी। हाँ भैया, हम आई गए। कैसन तै रोई के बोलत है? का भवा? अरे मोरे मैया, ए चांदनी बिटिया, ई केकर लड़का लेहे बाहु कोरवा? ए ललका बहिनी, सुनू, सुनू कुछ। बड़की जीजी, सुने, और कहत ना रहे हम कि तोहर नंदिया वैया बा है। ले बहरवा देखा जाए ते, का माजरा बा? अरे चांदनी बहिनी, तोसे हम कुछ पूछत हई, बताओ ई केकर लड़का लेके आई हऊ? बिना फोन के है, बिना बताए आई गऊ घरे, करिया पाई गऊ बहिनी। अरे बाबा। अरे चांदनी बिटिया, कुछ पूछत हन तोहार भैया। आई केकर लड़का हो? और ऐसे तू कैसे बिना बताए आई गऊ? अरे मोरे भैया रे दादा, अरे मोरे भैया, हमार तो जिंदगी बर्बाद होई गवा, झंड होई गवा। का भवा रे, बतइबे? बताओ तू काहे नानी, हमार जीव निकलत बा है टेंशन से। हे अम्मा, भौजी जवन कहत रहिन 6 महीना पहले, वो सही कहत रहिन। हम एक ही लड़का से प्यार करत रहे, प्यार। अरे मोरे रमुआ, बड़की दुल्हन 6 महीना पहले जवन कहत रहिन, सही कहत रहिन। हाँ अम्मा, सही कहत रहिन बड़की भौजी, लेकिन हम झूठ बोले। वो का हो न माई, 9 महीना के लड़का हमरे पेट में रहा, जेसे हम प्यार करत रहे उनसे हम बताए तो कहेन चली आवा हम तोहार देखभाल करब। गएन हम अतना कुल रुपया पैसा लइके, हमार रुपयो ले लेहेस और हमार अतना दिन इस्तेमालो करेस। ये देखे हमरे बेटवा पैदा हो गया अखे, तो एकरे बाद हमके भगाए देहेस, भगाए। हमके ये हालत में छोड़ छाड़ के अपने का जनी कहाँ चला गवा। अहि रे मोरे रमवा, हमके तो कौनो ओरी मुँह देखावे लायक नाई छोड़ू तू। प्यार करत रहू, दुल्हन के बात माने होई तू सैती, तो हमारी इज्जत बच जात। बिन बियाहे के बिटिया हमार लइका पैदा करके हमें नानी बनाए देहेस। ए मोरे मैया हो दादा, हमार तो कौनो ओरी मुँह देखावे ला नाई छोड़ेसी। अब बड़की दुलहिन से हम कैसे बोलब, आपन मुँह कैसे उन्हें देखाउब? दुलहिन इहे कही, कहत रहे न बूढ़ा भतार काटो कि तोहार बिटिया छिनार हौ, लेकिन हमें गरियाई के डांट डपट के हमार चीज बरन बेच के बिटिया के पढ़ाइउ, पढ़ाइउ ना, आई बिने बियाहे के तोहे नानी बनाई देहेस। अरे मोरे दैया, अरे मोरे बपई, हमें तो कौनो ओरी मुँह देखावे ला नाई छोड़ेसी भतरा काटी रे। हरामजादा, तू हमरे लाड प्यार के ई फायदा उठाऊ, हैं? बाप नाई रहा, तो हम सोचे कि अपने बहिनी के शौक कुल पूरा करी, ताकि बापे के कमी एहसास न होई। हमरो कौनो औलाद नाई रहा, लेकिन हम तोहें आपन औलाद समझे, पढ़ाएन लिखाएन, मजूरी धतूरी किहा, रात दिन एक कइ दिहा। अपने मेहरी कभो हम 1 रुपया के सामान नाई लियाई देहे, न धोती दिहा, न गहना गुरिया कभो गढ़वाए, न कभो हम सेंगो टुकुली के 1 रुपया दिहा। नैहरे की बेचारी जौन कुल पाए ओढ़े बा, उहे पहिनत ओढ़त बा है। कुल कहे के हमें सजा दिहू तू हरामजादो। लइके आई हो चंगड़ी पेंगड़ी ने, उहीं लइके चली जा, हमरे आँखी कोटे होइ जा, लइ जा, चली जा यहाँ से। यहाँ तोहार गुजारा न होए। महतारी बाप भौजाई के माथे पे कलंक लगवाई दिहू, बदमाशऊ। तोरी गाँव समाज में मुँह देखावे लायक नाई छोड़ू। का करी, चुल्लू भर पानी में डूब के मर जाई हम। बहिन नाई हऊ, बहिन के नाम पे कलंक हऊ, कलंक। काहे जी, जब हम बताए ह, तोहार माई और तोहू दोनों जने बर गया बिने माचिस लगाए। आज मोटकना नीक होई गईन। का कटऊ, तब तक माई बहिनी के बात माना है। बताएन हम सोचे गहना गुरिया ना बेचाए, तो सोचा कि हम तोरे बहिनी के देखे नाई चाहत है, पढ़ावे लिखावे नाई चाहत है। महतरिया इहे कहिन तब, भौजाई नाई दुश्मन होई। ए बिटिया के पढ़त देख इनका भतार काटो छाती फाटत है। जा, अब आई गई सबके सामने सच्चाई तोहरे बहिनी के। बूढ़ा, अब आई गई सच्चाई सामने तोहरे। अब हाथ तोहार चुतरे के नीचे गवा। ये 6 महीना पहिले भवा होते तो इज्जत बची रहते, बची। कहियो को नाई रहि गइन, न घर के न घाट के। पहिले सुझाव देहे तो नहीं मानत गइन। भौजाई के चूतिया बनाओ। मनसेदू और माई के नजर में दुश्मन बनायू। बियाहे नंदियू, तू माई बन गयू। मारी नेकुरा कटाए के धई दिहू, केहू के आगे मुँह देखावे लाए नाई छोड़ू। भाई भौजाई महतारी के मुँहे में कोयला पोत दिहू, कोयला। अब का करे आऊ है चंगड़ी लइके, उही मर गई हो तू कतो चुल्लू भर पानी में डूब के। अरे हमार भौजी, हमही भर रही होई तो चुल्लू भर पानी में डूब के मर गई होई कहिए, लेकिन एके बेटवा बाटे नन्ही के जान, कैसे एके हम मुआई देई? महतारी है हम एकर, एनही ताई तो हमें जिए के बाटे। 9 महीना हमने पेटे में लेहरे कुल दर्द झेले तब ने पैदा के। ऐसे ना मार पावे इनके भौजी, इनके खातिर हम जियब। हाँ, हाँ, जीबू काहे ना? कैसे दुनिया समाज कहे कि बिना बियाहे नंदिया तोहे मामी बनाई देहेस। रह जाए, जवन हमरे कुछ रहा लोहा लंकर बेच के तोहरे पीछे उहो फूक दिहे। सरकारी सर्विस नौकरी करे गए रहीन भतार काटो। मारी हमें दोनों जने के बोर दिहू बोर। कौनो घाटे को नाई छोड़ू। बड़की जीजी बेचारो के देख के हमें तो रोवाई आवत, रोवाई। चारो बड़की जीजी न खाई जानिन ढंग के, न पहिने जानिन, न ओढ़े जानिन, न सीत जानिन, न बतास जानिन। रात दिन कई कुही खेते में लगी हैं। यही साड़ी लुगरी पहिन के पैसा जुआ के नंदे के पढ़ावे में लगी हैं। वो खाए पिए नाई जानिन बेचारो, सुख रुख खाए के आज इनके आगे इतना बढ़ाए हैं। ए, भतार काटो, नाजायज फायदा उठाए के दूसरे से प्यार करके बेटवा पैदा करे हैं। हमें तो बड़की जीजी देख के रोवाई आवत है। अरे मोरे माई, मनई अब दुनिया समाज हमके ताना मारे कि बिटिया पढ़ाई लिखाई कलेक्टर बनावत रहो, ला बिन बियाहे तोहे नानी बनाई देहेस। हाँ, हाँ, बूढ़ा तू नानी बने, हम मामी बने। ढोल मजीरा लियावा। नहीं, नहीं बूढ़ा, हम गलत कहत है। बिटिया के पढ़ावत रहिन, कलेक्टर बनावत रहिन। ये नानी बनाई देहेस बिन बियाहे के। गावा बूढ़ा सोहर गावा, गावा, हम ठुमका लगावत है, ललका बहिनी ताली बजइही। बनवारी, तू काहे खड़ा है ऐसे? तोहू ठुमका लगावा, मम्मा बन गए हैं बिन बियाही बहिनी के। मोटकी, इतना गुस्सा मत कर, अपने गुस्सा कंट्रोल कर। मानत है हमरे माई से और हमसे बहुत बड़ी गलती भई बा है। माई बेटवा हाथ जोड़ के तोहसे माफी मांगत है। अगर वह दिन तोहार बात माने होइत, त आज हमरे महतारी बेटवा के मुँहे में कोयला न लागत। एकर भरोसा कइके हम बहुत बड़ी गलती कइ दी है, तबही हमें बिन बियाहे के मामा बनाई देहेस। ए जी, हाथ गोड़ गाड़ मत जोड़ा, कुछ सोचा, कुछ सोचा कि इनके और इनके बेटवा के कैसे ओकरे घरे पहुँचावा जाए, कैसे इनकर उद्धार करावा जाए। ए, चला जल्दी कौनो घाटे इनके लगावा, नहीं तो इज्जतिया ही तार तार हो जाए, नीलाम हो जाए हमार से जौन बची खुची बा। यही रही खेलही बोलही तो दुनिया हमरे मुँहे पे थूके, तो बतावा हम कौने ओरी मुँह डाले जाब, कौने बीली में? हाँ यार मोटको, अब तोहे ही सोचा, हमार तो दिमाग काम नाहीं करता। अब तू जैसे कहबू वैसे ही करब हम। ठीक बा हो, हम सोच लेहे है का करे के बा और कैसे करे के बा। हाँ मोटकना, जैसे तू कहबू वैसे ही होए। खड़ी होई के आंसू मत बहावा, उ लइका के फोन मिलावा, कहाँ बा कैसे बा पता करा। ठीक है भौजी, हम फोन मिलावत है, लेकिन उ हैजा काटा हमार फोनवा नाहीं उठावत है। ए भौजी, हमसे बहुत भारी गलती होइ गई बाबा, हम तोहसे माफी मांगत है। अब जैसे तू कहबू वैसे ही हम करब भौजी। ए भगवान हो, अगर अपने पतोहिया के बात माने होइत तो ई दिन देखे के ना पड़त आज। मोटका दुल्हन, हमार बुद्धि काम नाहीं करत, हमार बुद्धि न चले अब। अब तोहे जवन करे को, जैसे करे को, जल्दी करा। हाँ हो बूढ़ा, अब तो हम करबई करब। बिन बियाहे नंद हमार माई बन गई, तो बोलबई करत जाबा कि पतोहिया कौनो रास्ता निकाल। सही समय रहा सबके समझाए, तब केहू के आँख नाई खुली। तो जवन भवा तवन भवा बूढ़ा, अब तो मुँहे कोयला लागे गया सबके। हम जिम्मेदारी लेत है, जेकर लड़किया हो, अब ओनही के लगे हम इन्हें पठाऊ, चाहे जैसे पठाई के नहीं छोड़ब। ए भौजी, नाहीं ले जाता हमका, हमरे साथे धोखा किहे दहिजरा के पूत। भाई कैसे ना जाही, वो ना उनका बबुआ ले जाही, हैं नहीं ते। हाँ मोटका, अब जैसे मन तैसे, जौन मन तवन करा। अब हम महतारी बेटवा तोहरे सहारे बाही। कहे जी, तोहरे माई बेटवा के, तोहरे बहिन के, उ लड़किया घरे गुजारा करवाए के देखाई। हमार बड़की जिज्जी बहुत हिम्मती बाहिन, वो नहीं कुछ कह सकत हिन, और तो बाकी केहू न कुछ कह पाए। ए भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, आप लोग कमेंट करके जरूर बताइए कि वीडियो आप लोग के कैसन लगा।